बर्तन मांजे कहू, बर्तन मांज दीन, और कपड़ा धोए कहू, कपड़ो धोई दीन। अब कहत ये झाड़ू मारे के, तो ना मारब झाड़ू। एक तो ऐसे पूरा गांव मेहर गुलम्मा कहत, बतावा। हाँ, अब झाड़ू मारे बहरे जा तो मनई का कहिहैं? हाँ, ठीक है, हम जात ही, अब जा। भैया, यहाँ, यहाँ। का बा ई रोज रोज किचकिचाहट आ? कुछु नाही यार, दुबे, कब ए उड़े सोचत ही, कब कहीं ई कैला, कब ऊ कैला। हाँ, लेकिन एक चीज ध्यान दे दुबे। हाँ। मेहरारू को अपने कंट्रोल में रखी थी। उ तो दिखात है कंट्रोल में रखी। अब वो अलग के बात या, कबो कह दी बासन मांज द्या, कपड़ा धोई द्या। अब यार कहत यहाँ झाड़ू लगाई दे, बतावा। हाँ, अब यार बाहर तक झाड़ू लगा हम जाबे, तो मनई का कहिहैं बतावा। एक तो ऐसे पूरा गांव देखता है, हाँ, का कहत ही। बाई तब? हियाँ, हियाँ। का भा? बैठा, तोका हम ई समस्या का समाधान बता दे। बंगाली बाबा के ला फोन लगात ही, मेहरारू के बस में करत ही। अच्छा। बतिया यार। हेलो, हाँ बंगाली बाबा। का? बाबा बे बर्तन धोत हैं? ठीक है, ठीक है, रखत है। अरे कुछ नहीं, गलत नंबर लग गया, ठीक। का सो? ई कौने बाबा लगे लगाया, खुदे बासन मांजत है यार। हाँ यार, लिखे तो रहे ससुर की मेहरारू के बस में करे। यार, वह देखे भरोसा कइ लेत है। सब छोड़ा, हमरे लायक अच्छा तरीका है, तोका बतावत ही। बतावा। तोसे अगर मेहरारू कहा, कबो लड़ाई ना होई मेहरारू से, बस इतना जाने रह। तोका कबो बिगड़बो न करी। अरे बतउबे यार, अब उपाय लड़ाई भे ना, किचकिचाहट भे, कबो किचकिचाहटो ना मची। अरे यार, बतउबे तो का करे का है? लड़ाई तक ना होई तोरे घर में, टिन्न फुन्न ना होई यार। वो बात यह है कि मेहरारू जौन कहा है, बस ओका तू मान ले। तोहरी ऐसी के तैसी माँ। जब जौन कही मान ले तो सारे काहे लड़ाई होई?